कावरिया तोरे गुस्साए गुस्साए बैठी हू, खाना वाना नाहीं बनी का? नाहीं बनी बूढ़ा, नाहीं बनी। हमहू नाहीं बनाई बूढ़ा। हमसे तो बूढ़ा कौनो उम्मीद न रखिउ। हाँ, तो सोचो बड़की जनी जौन रिसियाए के बैठी, त अब छोटकी हमार बनाए के चुने के देई त हम खाबै। ई गलतफहमी में ना रहिउ बूढ़ा, हमहू नाहीं आज बनाए बनाए के देई, जान लियो। अच्छा हो हलवाइन का बिटिया, अच्छा ई बताओ, रिसियान काहे हिउ? काहे मतलब गुग्गा अस मुँह फुलाए बाटू, भाकुर अस मुँह बनाए के बैठी ही सीढ़ियन पे? का भा है आखिर, का बन बिलाए के तोहरन के, जौन इतना इतना मुँह लाल लाल कई के बैठी हिउ? देखा तो भैया, बाबू, दीदी, बहिनी लोग, देख लियो, देख लियो, ये हमारे घर का लीला। गए हन खेते से सरसों साग अउ कुल उखाड़ के लइके आए हन बेथुआ थुआ। कहन सरपैता डाल दे अउ सगवा कहन साग बनाई दे। अहो देखो, मुँह फुलाए सीढ़ी पे एक लाइन से सीढ़ी मइहाँ निकरि आई ही। पता नहीं का इनका सबका बन बिलाई गए। हम तो जानी नहीं पाइत है। साथे साथे कमवा काज कराई लेइत है। सब्जी साग कुल कटवाई लेइत है। सोचित है अपने पतोहियन के ज्यादा भार ना दियाई मूड़ी पे। तीन तीन पतुआ के आछत सुतारे खाना पानी नाहीं मिलत हमार सुबेरे संझा। हमार ई दइया रही कि बिलाई भैया बाबू लोग, हम कई दिन तक जिंदा रहब? अरे अनरे, अनरे लुअलक लाल के बिटियन भतार काटिन हमें मारे आही, मारे आही, हमरे न जाने कौने जन्म के दुश्मनी निभावे आहीन। दहिजरू पूते लोग चला गइन अपना परदेस बिराजत हइन, मलगुग्गा में मारत बाटिन। अया, यहाँ मैं मरे जरे के छोड़ दिया इन्हन के सथवा। अरे हम ऐसे 10 साल जिए के रही तो 5 साल नाहीं जियब इन्हन के सथवा, हम 2 साल में टुपुक जाब। अरे बतैबू अब, बतैबू कि लोला फुलाए बैठी रहबू? बतैबू कि का बात बाटे, काहे रिसियान बाटियो? आय? कि आरती आरती ले आई उतार देई? अच्छा बूढ़ा, अपने दहिया के बारे में तो इतना सोचत हिउ, और हमरे अपने दहिया के बारे में ना सोची? अच्छा, तो ई बताई दियो कि का भा है तोहरे दहिया मोटका? देखात नाहीं बा बूढ़ा का, जौन बतावे का परी? मने दिन का दिन यही में सुखान पियरे झुराए जात बाटे हमार दिया। अरे मोरी मैया रे दादा रे दादा, सुखाए जात बाटे। तुहे का भा है गोरहर का, तू झुराए जात बाटिउ? नहीं बूढ़ा, हम झुराए नाहीं जात बाटे, ही हमार गोरहरी घट जात बाटे। काम करत करत हम नाहीं कर पाए, जानू कि नाहीं बूढ़ा? मन हुआ तो मजदूर लगवाई लियो, नहीं खुदई कराओ। नहीं के इतना गोरहर सुन्नर चिक्कन रहन, हम यहाँ घर में आए के एकदम काली कलूटी होई जाइत बाटे, ही हमार कुल गोरहरी झर जात बाटे। और तो और दुबराऊ जाइत बाटे, जब नाहीं निक से खाए पिए पाइब त का होई? दुबराई नाहीं जाब, त दुबराब त करिया होई जाब। तो ही से बूढ़ा कह दीत बाटे, ना काम करब और ना ही अपन हम गोरहरी घटाइब। तुहे का भा है गोरहर का? तुहू आपन पथिया पलट दियो। आखिर का माजरा बाटे? तुहू काहे रिसियाए के बैठी हो? तोहरे ऊपर कौन मुसीबत आए के फाट पड़ा? सबसे बड़ी मुसीबत तो तू ही हो बूढ़ा। हाँ? ई का कहत है रे घुघटारी भतार काटी? हमें तो मुसीबत बनावत है, हाँ? मुसीबत ना बनाई त का बनाई? मुसीबत का जड़ तू ही हो। अब तू ही ना रहो ना, तो घर बहुत नीक से चली। उहे साग, उहे सरपैता, उहे भात, रोज खात खात हमारे जीव कचाई गा है। अब हमसे ई साग भात और सरपैता नाहीं खाई जाई, जानी बूढ़ा। महू से नाहीं खाए जाई, वही से हमरे तीनों मिली रिसियाई के बैठी हैं, जानी बूढ़ा हो। ए बूढ़ा टूढ़ा, टूढ़ा हो, दिमाग से कान खोल के सुन लियो, दिमाग में बैठाई लियो, गाँठ लियो अपने धोती साड़ी के किनारे। जौधी, जौधी कुछ नीक नोहर नाई आई घर में, हाँ, तौधी हमरे सब एक तिरिनिया नहीं तारा जाई घर में। मन हुआ कराऊ, मन हुआ बनाओ, मन हुआ खाओ। हमरे ना खाब, ना हमरे बनाइब, ना हमरे को तिरिनिया तारब। हमरे यही सीढ़ी बैठ के बैठी रह जाब। कुछ नाई करब बूढ़ा, कुछ नाई करब। महीना ले होई गा है, महीना ले। ना मुर्गा बना, ना मछरी बना, ना पचौनी बना, कुछ ना, कुछ नाई बनवौती बूढ़ा तू, कुछ नाई। तू अंडवा तक घर में नाई घुसौती। हमरहू सब पनाड़ लियान कि हमरहू सब कुछ नाई करब। जैसे तू ना हमरेन कत्ती कुछ लावेलू खवावे कत्ती नीक नोहर मुर्गा मसल्लम, त हमरहू सब नाई कुछ करब, जाने लियो बूढ़ा। अच्छा, त यही कत्ती रिसिया रिसिया बैठी हुआ है, मुर्गा मछरी गोस कत्ती। अब बूझन, उहे त हम बूझ नाई पावत रहन एतना देरिया से। हाँ, तब का ह बूढ़ा, गोस मछरी केकर नाई जीव करत है खाए के? अब जब हमरे शाकाहारी नाई है, मांसाहारी है, त हमरे सबका मांस का जरूरत नाई पड़ी का बूढ़ा? हमरो सबका मन करत है मांस खाए का। मांस खाबू त अपने ना उबाल उबाल के खाई लेना भतरा काटल लोग। मांस खइहैं, मांस खइहैं भतार काटल लोग, लोले लाल का बिटिया, हलवाइन का बिटिया, भतरा काटी। मांस खइहैं। जानत बाटी, जानत बाटी बुढ़िया शुद्ध शाकाहारी बाटी, कुछ ना छुए ना। हाँ, मांस ले आई घर में घुसाई देई, इनका सब खइहैं। ओ बुढ़िया, बुढ़िया ताकाए। बूढ़ा हो, तू नाई खात हयू, त एकरा मतलब केहू ना खाए? हाँ, तोरे पीछे पीछे सबे शाकाहारी होई जाए। हमरे सब नाई शाकाहारी बन पाई तोरे साथे। हमरे सबका देह झुराई जाता बाटे। तुहे कौन काम बूती करे के रहत है? तुहे त बैठे बैठे खटिया पे की थरिया घुसकावे के रहत है। थरिया खटिया पे तूरो और वहीं हाथ धोई लियो, ना काम ना बूती। और ऊपर से अब तोहार उमर समय होई गा है गोस मछरी छोड़े का। हमरन का भाई जवानी बाटे, हमरन का भाई खाई दे बूढ़ा, जानियो। तू ना खाओ और चाहे खाओ, हमरन का नाई कौनो फर्क पड़त है, पर लेकिन हमरन का चाही, हमें मुर्गा चाही। हाँ, हम मुर्गा खाब, हम बधिया खाब, अंडा खाब। हाँ, लाओ, लाओ रुपया दियो, दियो मंगवाई देई, मुर्गा मंगवाई देई, बधिया मंगवाई देई, अंडा मंगवाई देई, जौन चीज खाए कहो तौन चीज मंगवाई देई। उहे रुपयवे लेत है बूढ़ा, ना हमरे रिसियौनी नाई मनावा जात, जानियो, लाई के बने चिनाई के खाए लिया जात, वत्ते हुआ जात, तोहरे मुँहे नाई लागा जात। हमरन के मर्द, हमरन के नाई दियथिन रुपयवा, तुही का दियथिन। अबही तू जिंदा हयू ना, त तुही का दियत हई, आ तू काटी काटी धराऊ, कुछ ना घर में घुसाओ हो। उहे जाओ खेते में से बेथुआ खोटी लाओ, साग खोटी लाओ, ओकरे बाद में या कुल बनवाओ, साग, भात, सरपैता, आ रुपया बचाओ कुलिये। निक नोहर सब्जियो नाई लौती घरा में कि रुपया बलागे। उहे रोज साग, उहे रोज साग। साग खात खात त हमारे जीव कचाई गए। अब फलानी नाई खइहैं साग, नाई खइहैं सरपैता। हाँ, अब मुर्गा खइहैं, मुसल्लम खइहैं। बधिया खाब, अंडा खाब। हाँ, लाओ, लाओ रुपया दियो, दियो मंगवाई देई, मुर्गा मंगवाई देई, बधिया मंगवाई देई, अंडा मंगवाई देई, जौन चीज खाए कहो तौन चीज मंगवाई देई। उहे रुपयवे लेत है बूढ़ा, ना हमरे रिसियौनी नाई मनावा जात, जानियो, लाई के बने चिनाई के खाए लिया जात, वत्ते हुआ जात, तोहरे मुँहे नाई लागा जात। हमरन के मर्द, हमरन के नाई दियथिन रुपयवा, तुही का दियथिन। अबही तू जिंदा हयू ना, त तुही का दियत हई, आ तू काटी काटी धराऊ, कुछ ना घर में घुसाओ हो। उहे जाओ खेते में से बेथुआ खोटी लाओ, साग खोटी लाओ, ओकरे बाद में या कुल बनवाओ, साग, भात, सरपैता, आ रुपया बचाओ कुलिये। निक नोहर सब्जियो नाई लौती घरा में कि रुपया बलागे। उहे रोज साग, उहे रोज साग। साग खात खात त हमारे जीव कचाई गए। अब फलानी नाई खइहैं साग, नाई खइहैं सरपैता। हाँ, अब मुर्गा खइहैं, मुसल्लम खइहैं। अपना कौनो चीजिया खाए के रहत बाटे त जाती बाहरे बाहरे तूरी आवत हू। चली जाबू, चाट खाए अइबू, फुल्की खाए अइबू, और कुछ रही जूस पानी पी अइबू, और फल फ्रूट लाए के मुरवाड़ी धई लेबू। रात के हमरे जब सूत उती जाब तब रात के खइबू, सुबेरे छिलका मिली। आ हमरन के लड़कन के हाथे पे एको दाना कौनो चीज नाई रखती हू। अपन त सेहतिया सोचत हू बूढ़ा, और हमरन के सेहतिया झंडा होई जाए। हाँ? हमरे सबके नाई सोचबू? हाँ, तू नाई सोचबू त के सोची? हमरन के मर्दे बाटिन की सोचिहैं? अब उनके सब होतिन त सोचतिन, नाई बाटिन त तुही के सोचे के पड़ी बूढ़ा। अब हमरन के फरमाइश जौदी पूरा नाई होई, तौदी हमरे सब कुछ नाई करब धरब। हाँ, कुछ नाई करब धरब। हमरे सब मरब त तुहू का भूखन मार डारब। हाँ, जान लियो बूढ़ा। रुक जाओ, रुक जाओ, लगाई था तोहरन के मर्दन के लगे फोन, रुक जाओ। कह दी था हमें मारत हिन कुल तीनों मिलिन मिल के। हाँ, लगाई था फोन। भतार काटो लोग, तोहरे सबका आज हम चर्बी ढील कइ दीत है। जौन मटान हयू ना, बधिया खान, बधिया खाए के मन करत है। और जौन हमार जियर जरत हू ना, अरे सुख में नाई रहबू तोहरे तीनों जनी, सुख में नाई रहबू। लगाई था फोन, लगाई था। आज तोहरे सबका ना, आज करनी बिगड़वाई दीत है बेटउअन से। रुक जा। फोन लगावे के जरूरत नाई पड़ी अम्मा, हमरे आए गएन। सजनिया पापा, अरे तोहरे तीनों मिला, ऐसा अचानक कैसे आए पड़े रे? ना फोन, ना फान, ना एको टोक बताए कि हमरे आइत बाटइ। आय? अरे अम्मा, हमरे सब तोहरे सबका सरप्राइज दिए चाहत रहन। अब 20 साल होइ गए रहा गाँव नाई आए रहन, तो कहेन चलिए अपने धर्म पत्नियों से, अपने अम्मा से, गाँव गली वालेन से तनी मिल भेटाई आई। जरा कचाई गए रहा काम बूत करत करत, वैसे हमरे सब चला आयन। हाँ, मत खुश ना है का हमरन कह दिया के? बहुत खुश हन हम, बच्चा लोग। अचानक, अचानक देखाई गए ना, वही से हम चौंकी गएन देख के। आ तोहरे सब हो, तोहरे सब नाई खुश हयू? हमरे बहुत खुश है। अब आओ, बैठी काहे हो? आओ, गले वाले लगबू, मिलबू, भेटैबू कि नाई? बैठी रहबू इतना दूरे से। 2 साल होइ के मुँह नाई लाग का हमरन का? अरे मोटकी, तैं केतना दुबराए गए रे। दखिनहिया तहूँ बहुत दुबराए गए। ललकी, तैं तो एकदम सित्तरी होइ गए रे। खाना नहीं पावत रहे का? एकदम दुबराए के सावली होइ गए। ये अपने माई से पूछो, हम का इतना करिया हुआ चली जाइत बाटे। जब नाई कुछ खाए पिए के मिली, तो करिया नाई हुआ, अब दुबराई का है। वही से हम सावली हुआ चली जाइत बाटे। हे सलोनिया का पप्पा, कुल चीज कत्ती बूढ़ा तरसाए लेलिन हमरन का। हाँ हो कलुआ का बप्पा, देखत नाई बाटे पूरा ब्लाउजिया उलाउजिया कैसे ढीला होई गए, मार पूरा दुबराई का काटा होई गए हई में हम। जब नाई कुछ केहू गरम लइके आई तो कैसे खाए पी जाई बताओ? जब रही तबे तो मनइया खइहैं। हरदम मटकी मटकी हुसत रहो कि कुछ दुबराए जा, दुबराए जा। इतना दुबराए गए ना हो झिंकुआ का बप्पा कि काव बताई। ऐसे चलीला ना तो चक्कर आवत है, ऐसे धड़ाम से गिर जाइला। हाँ, भैंसियन खान। नाई जानते हो, बहुत बीमार रहीला, नाई कुछ खाए पिए के पाइत है। अरे, सब शाकाहारी होइ गया तो हमरो सबके सोचत हिन शाकाहारी होइ जाए। ई मुर्गा मुसल्लम कत्ती जीव तरसी गा है, जिभिया अइठी गा है, लेकिन आज जब से तोहरे सब गए हो तब से कुछ नाई आए बाटे कि लाओ कुछ खाए के दइ दी पतोहियन के, कुछ नाई केहू लावत वावत है। हमरे सब तो एकदम कुल चीज कत्ती तरसी गए हैं ना झिंकुआ का बप्पा, तरसी गए हैं। अच्छा ठीक बाटन, अब हमरे आइ गए हैं ना, तो हमरे अब नीक नहर लइके आइब, जौन कहबू तोहरे सब, तौन हमरे लइके आइब, खवाइब पियाइब, फिर से मोटाई जाबू मोटका। अरे भैया, रुपया पैसवा कुल नाई हुआ था, जरा जगरा तो ठीक होए के चाही, कौनो चीज घर में घुसावे का। अब ननहर कब कहबो नाई करी कि हमन का कुछ जरा करा तो खाए पिए का, वैसे नाई लावत रहन। अरे कहे होती तो काहे नाई लौतन, हमें लागत है ना शर्मात रही अंदरे हमसे बतावे का। हाँ, शर्माते रही, ई से हमसे नाई कुछ कहत रही भैया, और काव कही, कहती तो काहे नाई केहू लइके आवत घर में कौनो चीजिया। पूरे ये शर्मात रहे। अरे जैसे हमार महतारी तैसे तोहार महतारी, निढरक होई के कुल चीज कहा करऊ, ले आओ अम्मा जाई के। लेकिन का करे, वो बूढ़ बुजुर्ग होई गई, चले फिरे में दिक्कत हुअत है, इसे तोरे सब सोचत होबो कि ना कही। अच्छा कौनो बात नहीं, अब हमरे आए गई ना, अब कौनो चीज का तरसाना नहीं डाला जाई, कुल चीज लावा जाई, कुल चीज खाबू पीबू, फिर से मोटाई जाबू, ठीक है? आ हमार ललका डार्लिंग, तोरे सब फिर से सुन्नर चिक्कन होई जाबू, टेंशन ना लियो। अब आए गई ना, अब जानो राजा हुकुम लगावे, प्रजा सब कुछ लाएगा। कहो तो चाँद तारा तोड़ के ले आई आ जाए। अब तोहरे सब आए गए हो, तो ऐसे बड़ी खुशी और कुछ हुआ ही नहीं सकत है। अब हमरन के कुछ नहीं चाहिए, बस तोहरे सब जाए ना हमरन के छोड़ के बस। अरे हाँ, इन्हन के भतरा काटिन का गुलाम बन के जाए ना कमाए उमाए।